भाग ना, तू देख जा, लफड़ा हुई जाए। जल्दी जल्दी चलत तो हई। हला बैगिया हमार। अरे जिंदगी भर बस केवल तोहार बोझा उठाए ठिका ले रहे, तोरे बैगे नाय। बोला त ना लइ आए हो चुम्मा, शॉपिंग करे चल। चला पहले। ए कोटेदार, हमार मेहररुआ कहाँ लेके जात है? अरे तुहे से पूछत है। टीका लगवावे ले जात है। टीका लगावे? हम नहीं रहे का? कहाँ तू तो थल ये रहत है। एको दाई कहू है? तोरे कहाँ समय ये रहत है? कहू है एको दाई? का कही, समय रहे तब न कहब। अब तू हो, गाँव भरे का ठीक से था बांटा करे राशन। टीका लगवाए ले जा रहे हैं। गाँव में मेहरारू टीका मत लगवावा, काहे के मरद ना है का उनके सबके? दे बैग। ए, पकड़ बैग, चल। अब तू का देखत है? जा यहाँ से। चल, चलता हूँ घरे, घरे चल। ए हर, चल ए हर, और कहाँ जाते? टीका लगवाए गए रहे कोटेदार की हैं। चल। ओ पवन। हाँ। अपने गाँव का कई खड़ंजा पास भा बा? 11। मुआवजा? 11 ठे। ऐसन बा। हाँ। इहे एक ठे तू बनवाई दे। हाँ। 10 ठे पैसा कैसे कहीं निकलवाई दे। ई काम हमसे ना होए। काहे ना होए यार? अरे ई पाप सब खा तू बिना फोकट का, हम ई करी, पाप हमके जाए ऊपर। कहाँ, पहले ऊपर मत देखा, नीचे बाल बच्चा के देखा। नाहीं तो हमसे यार कुछ, हम कुछ लेब देब। हाँ, चला, ले ले, 10% ले ले। 10% में ना होए कुछ, हमके 10% में कुछ ना, हम जात ही छोड़ छाड़ के तब। अरे यार, तो पिए के था बिन रखे है। पिए रखे है, तो मतलब हम 10% ना करब कुछ, हम जात ही। माने पलटू प्रधान आज पलटा जाई। पलट जा, हम पोल ओल कुल खोल देबे। अजी भाई, यही कुल है। चला अच्छा, तो कितना चाहे? हमके 15 कर। 15 ना, तू 20 ला, चला। हाँ, चला। केहू बताया मत। ठीक बा। ई झोल माल का। ठीक बा। कहीं कि ऐसे भाई। ये खड़ंजा पास भा बा? हाँ, इहे खड़ंजा। ये खड़ंजा पास भा बा? हाँ, इहे। यही फोटो भेजा रहा? हाँ। माने कुल मिला जुला के 8 फीट। उ खंभा से लेके खूंटा पार। खूंटा पार। पार। चल, हो जाए। कुल मिला के 8 मीटर। प्रधान जी, का करत है? बस यही यार, खड़ंजा पास बा, खड़ंजा बनवाए के बा, उहे देखत रहे। तनी उधरियों से लेते जाए 2 फीट। अरे यार, अरे हम दिल के तो तू बड़ा सच्चा है। हाँ। तनी उधरिया ले ले है। ई गिट्टी के खड़ंजा जाए। हम तो अमीर है, दिल का राजा है। यहाँ गिट्टी के रोड जाए। हाईवे काहे जाए यहाँ? अरे यार, अरे भाई, हाईवे ना जाए, हाँ। खड़ंजा जाए। अरे खड़ंजा जाए चाहे ना जाए, हमरे दुआरे से ना जाए। काहे यार भाई? खड़ंजा ले जाबा, पूरा गांव भर मनई हमरे दुआरवा से जाई। तो का भाई यार, जाई तो? मार हुई मार। अरे यार, अरे हम भाई यार, तू गांव का विकास करता कि नाश करता? अरे विकास हो चाहे नाश हो, रोड ना जाए। अगर रोड जाए, हम खुदे अकेले विकास कर देबै, रोड ना जाए तो। यार, इन्हें बतावा यार, जाए दे तब नाम साम काटा ई गाँव छोड़ा। चल, अच्छा ही काट देते हैं। सही सही बतावा, डैया और। काट दे। काट दो। कटा ना रहा या कटवा देत है। फिर मत बोलत जाए गाँव विकास हो प्रधान के। कट गया। एक बाल्टी पानी का भरई मत कहे। जय राम, जय राम कोटेदार, जय राम। जय राम, जय राम। आजकल तो कैसन अकेले पनिया भरत है? वो तो हिया यार बीमार बा है। तब सोची आजकल दिखात काहे नहीं बाहेन। कहाँ है ना आजकल? वही रूम में सोई है। कैसन कोटेदार हमरे यहाँ आई है? अरे काम से आए हैं, ऐसे नहीं। है। कहाँ रे? का हो बाबूजी? अरे कि यहाँ राशन वासन आवत नहीं, मारत है। तो का करी, राशन आवत है? अरे राशन आए, वैसे नहीं है, काम से आई है। कल राशन काम से आई है, काम से आई है। कल उनकरे की का करी राशन, तो काम से आई है, हम राशन लगाई बा, जो खाई के बा है, तब फोन आई। नहीं कैसे कर रहा है? ना, हमरे फोन में नेटवर्क नहीं बा। इतना का चिल्लात है? अरे बाबूजी, फोन नहीं कर सकत रहा। का करे आवत है घरवा? नेट फोन करी तब। अरे जोखै, अब हम जात हई, कल आ जा राशन ले। रसने भी ना, रसने भी ना आई रहे। जल्दी जल्दी चला, नाहीं तो भगतवा देख जाए, हमार हथवा पैरवा तोड़ दे। डोलाते नाहीं न हमसे। अरे तो तोके हम कोरा में उठाओ, पता चला हमारे एक ही पैर टूट जाए, हड्डी घसक गए। ऐसे तू बोलबे अब? ओनहु बोलत है, तू बोलबे? हाँ। अरे सरवा, भगतवा के मेहरारू कहाँ ले जाता है? रुको, फोन करी ओके। हेलो। हाँ। हाँ, भगत बोलत है ना? हाँ, हाँ। अरे, कोटेदरवा तोरे मेहरारू के लइ जात रहा। कहाँ भैया? ए खेतवा और दड़िया से लइ जात रहा। अच्छा भैया, निगरानी रख ला, हम आवत है। हम ना रखब, हम घास काटत रहे, आवा जल्दी। अच्छा, कहाँ बाटे? पंचायत भवन के पास आई, जल्दी आवा। आवत ही, आवत ही। तुरंत आवा, फौरन। हाँ, आवत ही। चला जल्दी। टिकट का बुक करे है? अरे यार, एसी वाला बुक करे है। समनिया में ना लिहे है। अरे समनिया ना, तनी अच्छे से जावा जाए। चला जल्दी। हाँ, कहत है शॉपिंग वॉपिंग वह अच्छे से कराई दिबे। देखा कतो भगतवा ना देख दे ना, तो हमार हथवा पैरवा तोड़ दे। जल्दी जल्दी अब कदम बढ़ावा। डुलाते हैं ये ना इन्हें। ले छोड़ा, जाए दे, डुलाए चाहे ना डुलाए, डुल। अरे कोटेदार, कहाँ ले जात रे? अब तई रे? वो संगे ना रहब हम। काहे के? हम ना रहब। चल घरवा, तोर माई बाप अब पंचायत होए अब। हमें ना ले जाता घुमा फुरा, हम तलाक लेबे, हम ना रहबे। तो तोर माई बाबू से कह देती तब अपन तलाक फलाक अब पंचायत पंचायत कुल बैठाओ, हम ना ले, तलाक फलाक कुल लेबे अब हम। ना तो चल घरवा पहले चल ना। चल थे ना घरवा, चल थे। चल तो कहीं गाड़ी में, रुका, चल बैठ, तोरे घरे छोड़ देती आज। चल, चल हो ड्राइवर। हाँ, ताकि चला, तोर माई बाबू से बता दी, तब तक जो। कमात हमार धैया नहीं है, यह बस खाली पिए भरे के चाहत तो है। खर्चा चलावत है ना? कानून ते चला है नहीं पाता, खर्चा चलाउबे। चल, पहले तोर आज ही चुकाबा तो काल ऊ चुकाबा है। चल, तोर पहले माई बाबू से बता। का माई बाबू से बताउबे? पंचायत को सीधा। पंचायत बैठउबे? हाँ। मेरे बाबू की इज्जत तो बेकार करबे। अब पंचायत बैठाओ। बैठाओ, देखी। मुखिया के लेके आओ, बैठाओ। हाँ, जो पंचायत। ले आओ, देखी तोरो। जो, चला। जो। अब तोरे माई बाबू को हम फोन लगावत है। लगावा फोन। हाँ, लगावत है, चल जो। लगा। अरे यार, कार्तिक, गौवा में यार लफड़ा फड़ा कोनो मेहरारू ना फानत है। काले बेहतर। तब तो यार यही उ मेहरारू आए तब हमें लगी। देखा वहाँ आवे। हाँ, चला देख लेत हई। मुखिया जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। एक जने लइके भागे चाहत ही, भागे ना देत हन। के है बतउबू पहिले? कोटेदार हैं। कहाँ कोटेदार हन? जो रसनवा बाटत थेन। अरे कौने गाँव का? अरे हमरे गाँव का, भुलक्कड़पुर का कोटेदार हैं। भुलक्कड़पुर ई तो अपना गौवा है। कौन है, आर्यम के बोलत हऊ का? हाँ। तो हमन सेधू के हऊ, आर्यम ही है? नहीं। तब वो के हन? वो कोटेदार हैं, हमारा आशिक हैं। जा तू अपने मनसेधू के बुलावा, कोटेदार के साथे जा। कार्तिक, तू कोटेदार के बुलावा, ये मनसेधू के लेके आवे, तब फैसला होए। ऐसन बा, तै पहले नीचे उतर, सामने आओ, तै मैटर करी है। यहाँ खड़ा हो। हाँ, ई का मैटर सुनत हई हम? ई मैटर हम ई सुनत हई कि हमरे बाऊ के बार बार अरे तो यार, हम सुनब कि तू सुनबे? हमें सुनावा तू। हाँ, वही सुनावत हई। हाँ। कि इनका, ए आवत है ना हमरे बाऊ के लगे। हाँ। हमेशा हड़का के बात उत कर लेही, कहीं पतोहिया का करता है, वैसे का करता है। फिर हम जब आउब इनके पकड़ब, तो कहीं अरे रोज हमरे घरे आई आई के हमरे मेहरारू के उठाई के लेके जात हैं। माने तू केथा का कामे कहत हन? हम हमेशा पकड़ी था, तो ये कहत हैं हम तोरे संगे ना रहबे, हम इनके माई बाबू बताए हैं। मुखिया जी दिए हम इनके राशन देबे, कहते हैं 2 किलो ज्यादा दे डालिए हमरे घरे। हम का घरे और हम नहीं आवे वाला है, कहत हैं हमें रेलवे स्टेशन तक छोड़ दे, ओकरे बाद तू चला जाए। हम बार बार इनके पास रेलवे स्टेशन तक छोड़े जाए थे। ऐसन भाई है, रेलवे स्टेशन के बात बा, तब वो काहे जात हिन? पूछा का गड़बड़ी बा, काहे जात हिन छोड़ छोड़ तो होय? अब ओ तो बस आवत है, छोड़ा ही उन्हें। सुने ह तू कह केथो कामे कर सिखाया ना, साइकिलो के ना चला पाउता तू। अच्छा बता, तै केकरे संगे रहबे? हम ऐसे प्यार के, हमार लवर है। अरे प्यार वार कोनो चीज का नहीं, बस हमारे 2 किलो राशन पैसा देवाई दा, कहीं ना 2 किलो जब हमें रेलवे स्टेशन तक छोड़ देब हम, तो 2 किलो पैसा दे देबे। हमारे पास पैसा चाहे गो प्रधान जी, हमारे कोनो दोष नहीं बा। ऐसन बा, तू इनका पैसा दे पहले। हमें नहीं पता कोई कहाँ कब 2 किलो कब कैसे ले रहे हैं, हमें कुछ नहीं पता। कब ले रहू? हम तो नाई लेत रहे, जबरी ये दे रहे। का हो? अरे हम कुछ जबरी नहीं दे रहे, बस हमारा पैसा, अब बात अपन क्लियर कर, बस हमारा पैसा दे दे, बाकी हम लोग रहे चाहे ना रहे, हमसे कोनो मतलब नहीं बा। झूठ झूठ मताई बोले। पैसा लियावा। झूठ मताई बोले। हम तोरे संगे ना रह, तू जा। लिया जाबो इनके? हम ना लिया जाबो। अरे मोरी मैया रे, अरे मोरी मैया रे।